तो छेदी काका, सबसे पहिले तू बतावा, कै रुपया के तोहार रसीद काटी? हाँ? छेदी काका, ए बुढ़ऊ, ये बुढ़वा सार मरि तो नाई गा? अरे यार यादव, देखा तो बुढ़वा का सार मरि गा कि जिंदा बा? अरे का भा हो? अरे सारे यदउआ, हमार मुड़वा का खजुआवत है रे? जा यार छेदी काका, तू आँखियाँ सोत हा? कब से बनवारी भइया तुहें गोहरावत हैं, चिल्लात हैं, तू सरऊ आँखियाँ सोइ गया। अरे बनवारी बेटवा, बतावा का बात है हो? कहो बुढ़ऊ, सारे हम यहाँ मीटिंग सोवे ताईं बलाए है? अरे बनवारी बेटवा, हम सोवत ना रहन हो, बस वैसे थोड़ी आँख लाग गया उघाई आए के। सारे बुढ़ऊ, औंघाई आए बा तुहें। ई सारे रतिया में जौन पिए रहे दुई शीशी, सारे वह ना उतरी बा वहीं तक। अरे नाही बेटवा, दारू वारू अब ना पियत हई हो, अब नवरातम लागे वाला बा, अब दारू वारू छोड़ दे हई। अरे बनवारी भइया, कुछ बतउबा काहे क ता यार मीटिंग फीटिंग ई बलाए है? कबे सारे सुखवा, तहूँ बहिर होइ गया है का? सारे ई तैं मुँहा कैसे बनाए है? हगासा तो ना है? जा सारे हट के पहिले, हट के सारे, नीक के सोच के आइस। अरे भइया, हमरे हगास वगास नाई लाग बा, कुल्ला उल्ला कइ के आए है हम। अबे सुखवा, तहिका कुछ सुध सेखा बा कि नाई? नवरातन शुरू होए वाला बा सारे, दुर्गा पूजा आवे वाला बा। अरे अब भइया, तब तो भंडारा खाए मजा आई जाए। या देखा एका सारे, भंडारा के ताईं मुँह फैलाए दिस। अरे बनवारी बेटवा, तो दुर्गा पूजवा अबकी बैठे कि ना बैठे? अरे यार छेदी काका, वही के ताईं तो ई मीटिंगिया बलाए है, दुर्गा पूजवा के ताईं बलाए है। मुहूर्त उहूर्त लाल के ताईं कुछ पैसा वैसा चाही कि ना, कि वैसे आई जाए मुहूर्तिया? या देखा, वही के ताईं रसीद वसीद छपवाए ले है हम। लावा सब जने चंदा दिया, पैसा इकट्ठा करा जाए, चला जाए बढ़िया मूर्ति लेवा जाए दुर्गा माई के, और बढ़िया एकदम मस्त सजावट करा जाए, दुर्गा पूजा वीआईपी मनावा जाए। चला छेदी काका, 50,000 तू दे दिहा, और पुतैया ते बस 45,000 दे दिहिस। और सुखवा ते पैसा चाहे कमे दिहिस, 20-25 हजार दिहिस जानिस, लेकिन आटा जौन है वो 50 कुंटल दे दिहिस। और यादव हो, तू यस किहा कि पैसा चाहे कमे दिहा जाने तू, तू 10-15 हजार दे दिहा, लेकिन दूध जौन है, खीर बनावे जो दूध जौन लागे तो दे दिहा, 40-50 हजार लीटर दे दिहा जाने। और बाकी भंडारा में पूड़ी उड़ी जब छने तो घी लागे जाना, देसी घी में छाना जाए पूड़ी अबकी, तो घी दे दिहा 2-4 कुंटल, ठीक है। और जौन है बाद में और चला तू इतना ही कह दिहा, बस बहुत है। अरे, ई तनहन मुँहा बाय बाय का करता है? सारे जौन मुँह बाय बाय सारे बैठा है, अब्बे माछी वाछी घुसरी के वहीं भागी दई हैं। अरे फटाफट बोला, रसीद हम काट दिया था, चाहे अपने नाम से कटवा लिया, चाहे अपने मेहरारुअन के नाम से कटवावा, कोनो दिक्कत नहीं ना। बतावा फटाफट। सुखवा, पुतैया, छेदिया, ए बुढ़ऊ, ए सारे सब कोमा में चला गए का? यादव, ए यादव, अरे सारे तोहन काहे बोलत ना है अरे कुछ? अरे ज्यादा टाइम ना ना भाई, बहुत तैयारी करे के बा, मूर्ति लावे जाए के बा, वहीं बहुत काम बा। बोला जा फटाफट, कितने रुपए काटी रसीदिया? अरे बनवारी भइया, कहाँ से दी पैसा यार, कहाँ से दी चंदा? कौन रसीद कटवाई? जेबी में एक्को रुपया हइये ना, न काव दी। अरे बनवारी बेटवा, तू यार 50,000 के बात करता है, हियाँ 5 रुपया ना आई ना जेबी में। 15 दिन से वैसे बिना तबाकू काम चलावत हई कौनी खान। अरे भइया, पैसवा तो हमरे लगा नाई ना हो, कहाँ से दी चंदा भइया? अरे तो बिना पैसा मूर्ति थोड़वाई जाए, मूर्ति लावे में बुक करे पैसा लागे, ओकरी बाद में भंडारा वंडारा होए, वहमा पैसा लागे, और सजावट करे में, पंडाल बनवावे में, बढ़िया सब झालर वालर लावे में पैसा लागे कि वैसे आई जाए फ्रीये में? अब भइया का बताई हो, जेतना रुपया कमाए उमाए के लाए रहे बम्बई से, कुल हमार मेहररुआ छोड़ के रख लिहिस। का करबै करी भइया अब? भइया, उहै हाल हमरा बा हो। जवन कुछ मजूरी धतूरी कई के पैसा मिलत, कुल मेहररुआ के दई दी थी। अब का करी भइया, दी न तो मारो खाई। अरे बनवारी बेटवा, हमरा उहै हाल बा हो। हमरे लगा जौन रुपया पैसा रहा, जवन कुछ आ रहा पेंशन वाला, हऊ का कहथिन जौन मोदी भेजे रहे, सब निखार के लायन। और फिर मेहररुआ कहिस कि हमरी ताईं हई ले आवा, हऊ लावा, साड़ी ले आए दिहन ओकरी ताईं, गहना गौरिया बनवाए दिहन, वही में सब खतम होइगा। अब का करी भइया, पैसा तो नाय बचा बा। का कहत हा सारे, पैसा नाय ना तोहन के लगे? हाँ भइया, एक्को चवन्नी नाय ना हो। कुत्तोरी बुढ़ावा का ऐसी तैसी, सारे हमें चूतिया समझे हा? सारे हमें सब पता बा, तोहन के सारे कलाकारी हमें सब पता बा। रोज संझक सारे देखित तोहन का, वहीं जौन राम खिलावन के मुहारे बैठ के सारे इकट्ठा होइके झुंड में दारू और सारे मुर्गा चलात है तोहन का, सब हमें पता बा। दारू पिए के ताईं सारे पैसा पैदा कइ लिया था। आ सारे जब चंदा मांगत हई नीक काम के लिए दुर्गा पूजा बैठावे ताईं, तो सारे कहत है हमरे से लगे पक्का चवन्नी नाहीं ना, भिखारी हई हम। तो ई बुढ़वा का ऐसी तैसी। अरे भइया, कब देख्या यार हमें तू राम खेलावन के दुआरे पे? राम खेलावन के दुआरे तो हम कई महीने से गया नाहीं, जब से उनके मेहरारू हमें मारे रही। अरे बनवारी भइया, हमहू हो राम खेलावन के दुआरे बहुत दिन होइगा नाहीं गएन। जब से उनसे झगड़ा होइगा नाली वाला, तब से उनसे हम बोलचाल नहीं ना। अरे बनवारी भइया, तू केहू को दूसरे के देखे होबा। अरे 4 महीना होइ गए राम खेलावन के घरे का, उनके मुँह नाहीं देखेन हम। तोरी सुखिया का ऐसी तैसी, सारे हमें पाठ पढ़ावत हा तू। बनवारी पांड़े के सारे ते बेवकूफ समझे है। अरे बनवारी बेटवा, हमरे से दारू वारू नाहीं पिए जात हो जान्या। अरे बहुत दिन होइ गया, हमें सब छोड़ दिया गा। तू केहू दूसरे के देखे होबा जान्या। हमें लागत बनवारी भइया तुहें अंधेरवा में कम देखात है हो, निगाह तोहार कमजोर होइगे बा। रतौंधी तो नाहीं पकड़त हो तोहरे? धत सारे सुखवा, सारे रतौंधी पकड़े तहीं का? रतौंधी पकड़े तोरी मेहरारू सारे। अरे ई सुखिया का ऐसी तैसी सारे। सारे देर ना करत जा, बहाना वहाना ना चले सारे। रुपया निकालत जा, चंदा दिया जा फटाफट। मूर्ति आए बढ़िया नवरात्र में, दुर्गा पूजा मनावा जाए। अरे बनवारी भइया, पैसा नाहीं ना हो, कहाँ से दी? कुल पैसवा हमार मेहररुआ लइ लेहे बा। हाँ बनवारी बेटवा, हमरे लगा जौन कुछ बचा उचा रहा, मेहररुआ मांग लिहिस, वह रखे बा। बनवारी भइया, हमरो पैसवा कुल हमार मेहररुआ मार के और थैलिया मा से निकाल के छोड़ ले रही। जा सारे, तन्हन कुल पैसा अपने मेहरारू के दइ के बैठा है। हाँ यादव, तू बताओ, कितने रसीदिया काट दी? अरे, तुम तो पता लाग बा कि वहीं जल्दी में एक ठी भैंस बेचा 50,000 में। हाँ, तो बताओ, 50,000 का काट दी हो यादव? अरे भइया, का कटबा 50,000 के? राजू जौन भैंस सैंस बेचे रहन, कुल पैसवा लइ लीस हमार मेहररुआ। बस सारे यदउआ, तहूँ वही कैटेगरी में निकलिया सारे। अब दुर्गा पूजा के तहाँ चंदा तो इकट्ठा करहिन का परे, बिना चंदा के तो होए ना कुछ। चला सारे, अब चला, सब जने गाँव में चला जा और सबके घरे से चंदा मांगा जाए, चाहे जे के मेहरारू हुए घरे, चाहे जे हुए, सबसे चंदा इकट्ठा करा जाए। अब कहि दिया जाए मेहरारून से, ये जवन मेहरारू चंदा ना दइहैं, वनहन का प्रसाद तो मिले ना को, ना खीर मिले प्रसाद में, ना ओका हलवा मिले। हलवा प्रसाद का छोड़ दिया, ओका जान लिया भंडारा में एंट्री ना करा जाए ओका। हाँ बेटवा, ई दिमाग सही बतावत हा। चला, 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 चंदवा मांगा जाए गाँव में। हाँ, चला, चला, चला सब जने। हाँ, तो सुखी के मेहरारू, लावा फट से चंदा निकाला, चंदा के पैसा दिया 5000। 5000 रुपया चंदा? अरे, हमरे लगा तो पैसा है ही नहीं ना। कहाँ से दिए हम 5000? कमाए उमाए थोड़ो जाए तुम कहो। ए दखिना हो, ई नौटंकी ना करा जानियो। सुखिया जौन पैसा कमा के ला रहा, कुल रखे आ, कहत यह पैसा नाहीं ना तोहरे लगे। लावा जल्दी निकाला पैसा, 5000 रुपया लावा फट से। अरे टाइम नाहीं ना हमरे लगे, अबहीं बहुत जगह ही जाके बा चंदा मांगे। अच्छा लावत है। अरे राम हो, जौन पैसवा दे रहन मेहररुआ के सब लइ लिया तहाँ चंदा। और हो अनारकला भौजी, कैसे हयू? हम तो ठीक है हई हो। अच्छा ठीक यहाँ तो जिंदगी भर ठीक रहे होए तो लावा चंदा वंदा दिया। हाँ, दुर्गा पूजा बैठावे के बा, मूर्ति लावे के बा और बढ़िया सजावट होए, बढ़िया दुर्गा पूजा मनावा जाए। पूरे गाँव वाले चंदा दिए ताए जानी भौजी। लावा तू लावा, 50,000 दे दिया, बस उतने में होइ जाए। 50,000 कहाँ रखे होई हम तू देवर जी? अरे भौजी, यादव वहीं भैंस बेचे यहाँ 50,000 के, कहत या 50,000 नहीं रखे है यू। अरे कुछ दान पुण्य करा, नाहीं फिर भैंस वैंस दूध ना दइहें, पानी दइहें। लावा निखारा 50,000 रुपया लावा, यादव से परमिशन ले ले है हम। अच्छा ठीक बा, लावत हई। तो भैया पैसवा तो होइ गवा, पैसे के व्यवस्था होइ गवा, जितना चाहत रहा उतने में होइ जाए। पूरे गाँव मांग लिया गा चंदा, अब होइ गवा काम भरे के पैसा। अरे बनवारी, ऐसे कैसे होइ गवा? राजू अपने घरा तो मंगबे ना किहा चंदा। हाँ यार, पूरे गाँव में मांग लिया चंदा, हमरे घरे सबके घरे से मांग लिया, और अपने घरे से ना लिया भाई, कहता होइ गा पैसा। हाँ हाँ, ऐसा ना होए, चंदा मांगा जाए तो सबके घरे जाने, चला अपने घरे मांगा चंदा। अरे यार, पैसवा होइ गवा, काम भरे का मांगी, इतने में सब कुछ होइ जाए, मूर्ति आई जाए, सजावट होइ जाए, भंडारा होइ जाए यहीं। ए बनवारी, ई सब ना जान्या, चला अपने घर से चंदा मांगा सीधे साधी। नहीं ते सोटा देखत हा। अरे यार छेदी काका, काहे तू गुस्सात हा? चला मांग लिया जाए हमरे घर और का। अरे चुलबुला क माई, ला चंदा दे दे 2-4 रुपया। अरे ई 2-4 रुपया का हो बनवारी, 2-4 रुपया चंदा लिया जात है? भौजी कम से कम 50,000 दिया चंदा। ए सारे सुखिया, 50,000 का होए रे? सारे जब कहत है पैसा होइ गवा काम भरे। कितना चंदवा इकट्ठा करता है, दुर्गा पूजा होता है का? हाँ हो दुर्गा पूजा होता है। लावा लावा 50,000 रुपया लावा चंदवा। हमरे सब तो 1-1 लाख दे है, तोहरे सब का कहत है हम 50,000 दे दिए, जानी दुलहिन लावा। अरे छेदी काका यार, हम गरीब आदमी है राजू, 50,000 रुपया नाहीं ना हमरे घरे में यार। अरे चुलबुला पापा, तू चिंता ना करा, 50,000 रुपया हो जाए आराम से। कहाँ बा रे पैसा अपने घरे में? अरे जवन गुल्लकवा जमा कइके रखे 500-500 वाली नोटिया, अरे 2-3 साल से जमा करता है तो 50,000 तो हो ही जाए आराम से। चिंता ना कर, जाते हैं गुल्लक फोड़ के ले आओ। हाँ, हाँ, भौजी, जा लइके आवा, गुल्लक उल्लक फोड़ दिया सब, 50,000 से ज्यादा होइ जाए ना, तब्बो चल जाए। पुण्य मिले भौजी, जा लइके आवा जल्दी। अरे रुका, जा हम लइके आवत ही गुल्लक फोड़ के।